सब भैया और बहनी हरन का राजू पांडे की तरफ से ढेर सारा प्यार, दुलार और नमस्कार। अवधी हमार शान राजू पांडे चैनल पे फिर से आप सबके बहुत बहुत स्वागत करत ही। दरअसल ये समय पूरे भारत मा एक परिचर्चा शुरू होइ गए बाटे, चर्चा शुरू होइ गए बाटे किसान आंदोलन का लइके। किसान आंदोलन करत है, नहीं करत है, ओके पीछे असली किसान है, नकली किसान है, केह के लाभ है, केह के ओमा अहित है, उ सब पीछे छोड़ा। काहे कि आज तलक के इतिहास है कि मजदूर, बेरोजगार, किसान, इन तीन के लिए कबो केहू साथे खड़ा नहीं भवा, हमेशा इनके शोषण होत रहा है, आजो होत है। मोदी सरकार उनके हित के लिए कदम उठावतिया है और हम ओकर समर्थन करत ही, लेकिन निश्चित रूप से पूरे भारत मा किसानन के का स्थिति आहे पे, का उनके राय आहे, एका पहले ले लेके चाही, बहुत जल्दबाजी नहीं करे के चाही। और सबसे बड़ी चीज तो ये आटे कि सिर्फ अन्नदाता जैसा शब्द बोल के हम किसान का, धरती के भगवान बोल के हम किसान का कब तक बरगलावत रहबे? आज किसान के दुर्दशा, जौन एक असली दुर्दशा कहा जात है, उ स्थिति में बाटे। इतनी मेहनत करत है, इतनी लागत लगावत है, परिश्रम करत है, लेकिन सम्मान नहीं पावत, अपने फसल के वाजिब दाम नहीं पावत, कौनो भविष्य के अपने ओका सुरक्षा नहीं मिलते। यह लिए किसान के जौन असली दर्द है, उन पे बात होए के चाही। ये राजनीति में हम ना पड़ के सीधे हम अपन कविता पे उबे। कवि हृदय आय पिघलि गवा, कविता निकली है, आप सब तक पहुँचत है, वो आशीर्वाद मिले। झलकै झलका झलकै हाथे, झलकै झलका झलकै हाथे, निशान किसान की शोभा बढ़ावे। देखा, एमा झलकै झलका झलकै, झलका मतलब जो छाला, छाला होत है ना, जोने का देहात में फुटका बोलत हैं, छाला बोलत हैं, झलका बोलत हैं। झलकै झलका झलकै हाथे, निशान किसान के शोभा बढ़ावे। और दुनिया भर के आभूषण फीके, माथे पे पसीना जब जब आवे। दुनिया भर के आभूषण फीके, माथे पे पसीना जब जब आवे। कौनी जतन खेती उ जोगवे, अबहिन जवानिन करिहाँव भय दोना। भगवान यही धरती पर के, ओकरे ही कृपा सब खात निमोना। निमोना जौन मटर के बनत है, मटर पूरी तरह से अब की तो विलुप्त हो जाती है, अरहर तो चलिन जात रही, मटरो चली जाती है। आगे देखा जाए, जुटा खेतन में सारा दिन ऊ, और ठंडी गर्मी चाहे पानी बरसे, और सबका खियाए के खुद भूखा परा, मानहु गंगा पुत्र पानी का तरसे, मानहु गंगा पुत्र पानी का तरसे। फटही बनियान जुहान भला, फटही बनियान जुहान भला, हर छेद के आपन अलग कहानी, और रूप अनूप देखात हमें, भगवान समान तुहें हम मानी। ये अन्नदाता, धरती के भगवान, सब कुछ हुआ टय, लेकिन भगवान खुदे परेशान हैं भैया, वो कौन आशीर्वाद आपका दिए? भाग्य की रेखा सबे हाथन मा, भाग्य की रेखा सबे हाथन मा, इन हाथन सबके भाग्य की डोरी। और एड़ी बेवाई बताई रही, एड़ी बेवाई बताई रही, पीर की नीर झुरान है थोरी। राजू अकेले के कष्ट नहीं यह, राजू अकेले के कष्ट नहीं यह, भारत के आधार है खेती। और किसान पिसान है सब पीसा परा, इनके हित में सरकार कब चेती? भैया, आप सबका अगर ये लागत है कि नहीं, नहीं, सही सही किसान के तकलीफ समझे के चाही, उनके साथे खड़ा होए के चाही, लेकिन सही मंच पे खड़ा होए के चाही। जौन तरह से राजनीतिक पार्टी एका रोटी सेंके के ताई किसान के इस्तेमाल करत हैं, बेरोजगारन के इस्तेमाल करत ही, वो बहुत गलत आटे। कौनो राजनीतिक पार्टी हो, किसान से बढ़ के नहीं हो सकत। और हम पूरी तरह से बात के साथे ही कि पूरे देश के किसान का आज साथे आवे के चाही, लेकिन सही मंच पे आवे के चाही। इतना मंच जौन है, उ उचित नहीं ना कि ओमा खालिस्तान जिंदाबाद के नारा लगावा जाए या कोनो विपक्षी दल या पक्षीय दल के नेता वह मंच का साझा करें। हम बिल्कुल ओकर विरोध करते ही भैया, ये राजनीति का पीछे छोड़ा जाए। जय जवान, जय किसान। फिर से कहा भैया, अगर पसंद आवती है तो एका लाइक करिहें, शेयर करिहें, और अगर अपने अबे ताई हमरे चैनल का सब्सक्राइब नाहीं किहे हैं तो अब से कइ लिहें भैया, जौने से एही तरह से हम निरंतर अवधी मा आप सबके तक पहुँचत रही। यही इतनी बात के साथ जय अवधी, जय अवधेश, सादर प्रणाम।